हे बप्पा, ना मारो, यह मेर गलती ना होई अब। अब जवन कहबो तवन करब, अपने मन क ना करब। नहीं सारे, तैं अपने मने कर, और तोका ऐसे ही घसीट घसीट के मारब हम। अब तोर पढ़ाई लिखाई सब बंद कराए देब। जब तोका हमार कहवे नहीं माने के है, हैं? तोका कहन कि ले ले बस्ता जा स्कूल, तैं सुबह जाथिस स्कूल के लिए और मिलत हिस यहाँ खेते मइहन, सब लड़के के साथे घूमत हिस तैं, ना पढ़े ना लिखे, हमार पैसा नाजायज खर्चा करत हिस तैं, हैं? तुहे आज घसीट घसीट मारब, मारिन डारब सरऊ तुहे आज। अरे का हो घसीटू, हैं? अरे भली भे तू पगलाई गयो है का हो? ओका लड़को मार डरबो, हैं? छोड़ो, छोड़ो लड़का, छोड़ो। नहीं छोड़ो। काका तू बिच्चम ना आयो। आज इन्हें सरऊ के घसीट घसीट के मारब, इन्हें मारिन डारब सरऊ कहियन। आज हमार खोपड़ी खराब है, बताई दे काका तू बिच्चम आयो ना। अरे मने बतइबो, गलतिया कौन किहिस हो? ओका रोडिया पे लेटाए मारत हो, हैं? हैं? बताओ, तोहरे लड़का होई और तुही एमेर अतना बुरा मारत होगा, तो ओकर गलतिया का है? कौन गलती कर डारिस हो? काका, यहका सुबह हम बस्ता लेके कहन जा स्कूल, ई स्कूल के लिए निकल पड़ा। अब स्कूल तक ही पहुँचते नहीं है और डेली काम है, सुबह निकली और शाम का घर वापस जाई और स्कूल में नाहीं आत है। आज एकर मास्टर मिले रहे हम्मे, कहत रहे कि लड़को के नमवा लिखाए हो, तो ओका भेजत काहे नाहीं हो? अब बताओ काका, हम मेहनत मजूरी कइ के कौनो मेर का पढ़ाई थे कि कौनो में पढ़ लिख लियत, हैं? अब ई हमरे साथे धोखा करत है अबहिन से, तब बताओ का करी एका ना मारी तो, हैं? बताओ आखिर का करी? तहार बात बिल्कुल ठीक है। अब ओका छोड़ दो, बहुत मार्यो, अब मारो ना, समझाई दो, ठीक है? चल सारे, खड़ा हो, उठ, चल अब। अब यका घरे लेके जाओ और रोडे तमाशा ना करो, जाओ घरे बैठाए, यका समझाओ। ठीक है काका, हम जाइत है। चुप सारे चुप, अब का मरत हिस, काहे रोत हिस तैं? स्कूलिया न जाबे तो तोका ऐसे पीटब। नहीं बप्पा, अब जाब, अब जाब।